भैया, ए भैया, सुनत हो? अरे सुन लो भैया, हे। हाँ भैया, हाँ, बताओ। हमारे एक फॉर्म भरे रहा यार। तो लाओ कुछ डॉक्यूमेंट दिखावा अपन। हाँ, डॉक्यूमेंट। का का लाए हो? देखो भैया, सब लइके आए, जो जो तू कह रहा है, सब लइके आए ना। ठीक। अरे यार, ये निकलते ही ना है, झोरम है। ए, या देखो भैया, देख भैया, देख, देख, देख भैया का देख। आधार सही है, सब कुछ सही है। निवास कहाँ है तहार निवास? निवासवा है यार, कहाँ है? मान दिखाओ, हमें नाहीं दिखाई पड़ते वहाँ निवास। अरे भैया, तू कम जानत हो का? नाहीं, हम बहुत जानित है। तब जानत हो, तब निवासवा दिन भर यहाँ करीत है, हमें पता ही नहीं है। वो उनका देखा है फलाने। ये ले भाई, सूरज भाई, देखो इनके कुछ लाए ना, ये निवास ना है, देखो यार, देखो वहाँ का करेगा आप पे? ऑनलाइन अग्निवीर फार्म, ऑनलाइन करे इनके। कौन फॉर्म? अग्निवीर वाला। तो अग्निवीर वाले में आपसे जौन बताए ना, तो लाए हो है? हाँ, सब लाए ना, देख लो भैया, चार सलिया वाला जौन बताओ। आधार कार्ड, बैंक पासबुक, आय प्रमाण पत्र, निवास, मृत्यु प्रमाण पत्र तोहार का होइगा? या यही में है, देखो, फोटुया लाए ना, एमा होई। अरे, ई ना चाहिए मृत्यु प्रमाण पत्र तोहार। अरे, मृत्यु प्रमाण पत्र? तो काहे मृत्यु प्रमाण पत्र तुसे नाहीं कहन ना? हाँ। अरे यार, नौकरी फार्म भरा, तू मृत्यु प्रमाण पत्र मांगत हो। मृत्यु प्रमाण पत्र हुआ तोहार वहाँ लागी तब ऑनलाइन होगा, कह जाओ भैया। ई कौन में रोको था यार, ई नवा नवा तू कोनो सुनो खोले हो एसएससी के का? अरे हे शुक्ला जी, इनका खोल दिखाओ यार, कौन कौन डॉक्यूमेंट लागत है। हाँ, हम दिखाई थे। या देखो, इनके लैपटॉप में देखो। अरे यार, ये वहाँ मृत्यु प्रमाण पत्र का ऑप्शन हो ना आवत है। एक मिनट, एक मिनट रुको। बहुत गर्मी है। देखो ये मान यार, देख लो ये, हाँ, ये मान लागत है, देखियो, या, अरे हाँ हो। पढ़े हो, हाँ? देखो, आधार कार्ड, अरे हाँ हो। बैंक पासबुक, निवास प्रमाण पत्र, मृत्यु प्रमाण पत्र, ठीक है? हाँ। और जीवन बीमा, जीवन बीमा और पैन कार्ड, आधार कार्ड, आधार कार्ड और तो लागत है। हे तो देखो यार, कोनो में कमवा चलाई देती यार। अब तोहार पहले कहो मृत्यु प्रमाण पत्र ऑनलाइन करी। हाँ, तो कही दो, है कही दो। तो का करते पहले तुका मरे के पड़ी। अरे तो का होई, 5 मिनट लिए मर जाओ जी यार, तू ऑनलाइन करो पहले। तो पहले तुका मरे के पड़ी, पहले जाओ कहूँ मरो। अरे तो हम मरे हैं जान लो। जान लिहा ना, वो अगर लेखपलवा देख ले कि तू जिंदा खड़ा हो, तुका हियाँ दौड़ाए दौड़ाए मारी। बतावा ही ना चाहिए यार, तू कवन में रोका आदमी हो का? ऐसे कैसे मान ले हैं? तू जानी ना पाई। इनके गाँव में एक दिन ऐसे किहिन ना। मेरे गाँव में एक दिन ऐसे किहिन ना, उठवाए ले इनके रात में। पूछो इनसे का हाल बा। तो वह हमरे घर थोड़े हैं यार, वह ना जान पाई, तू भरो। ये 4 साल के नौकरी के चक्कर में पूरी जिंदगी बेकार हम भर दे, लेकिन हमार कोनो जिम्मेदारी नहीं है बाद में। फिर नहीं, नहीं, तुम्हारी जिम्मेदारी नहीं, तू भरो हमार नौकरी। हाँ, भाई, डॉक्यूमेंट्स लेके आओ पूरा। हाँ, तू भरो, वह डॉक्यूमेंट सब धरा है। भर भैया, हे। सब इनके मृत्यु प्रमाण पत्र एक ठो ऑनलाइन कर दो। हाँ। भर, भर, भर। और उसके बाद में जब कोई पूछी तो कह दो कि अपने कहीं ना कि हम मर गए। ठीक, ठीक। नहीं, कह दो इनके भाई आए था करा। हाँ, हाँ। ये मर गया, इनके मृत्यु प्रमाण पत्र बना दो। बना दो। तो ठीक है, अपने गांव के प्रधान से क्या है तो प्रधान? हाँ? प्रधान तोरे गांव क्या है? हम प्रधान नमो नहीं जानी थे यार। अरे कोई कुछ नौवा रहा, कुछ ना। बबलू, बबलू काका। बबलू काका गिट्टी वाले। प्रधान है तोरे गांव के? हाँ, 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 हाँ। तो उनसे जाओ लिखवाए लाओ, कहाँ है वह? वही तो यार, वह गया रहा बम्बई सुपरस्टार बने। तो? तो यार, वही तो हुए। मर गए कि हैं? ना, है वह। हम भाग आए यार, हमहू सथवा ले गया रहा। अरे तो तब? तो हम भाग आए हूँ, हमें कुछ जमा वमा ना है दोस्त। तो अगर नाय जमा तो तू ऐसा करो, पहले अपने प्रधान से लिखवाए लेके आओ पक्का पोढ़ कागज, तब हम कुछ करब। बाकी पहले भी हम कुछ ना करब। अरे तो कह दो यार, जुगाड़ कह दो, 20 रुपया ले लियो हमसे और एक्स्ट्रा। अरे हम घूस ली सही है। घूस लेके बैठा, हाँ? अरे एक्स्ट्रा ले लियो यार, काम करो। आज कोई जुगाड़ ना है यहाँ यार, 20 रुपया के जिंदगी दांव पर थोड़े लगावे के है। ए, कह दे भैया, तोरे वहाँ बहुत गरम लागत है यार, एसी ओसी ना लगवाया हूँ। एसी यहाँ बलाई बलाई में नहीं बैठाई। अरे तो लगवा, चला यार, भरो यार हमारे यार। थोड़े ना होता यार। ना भरियो यार। अरे हम भरब का ना, तू कागजवा लेके आओ, मृत्यु प्रमाण पत्र। डॉक्यूमेंट अपना लेकर आओ, हम भर देंगे। अरे यार, डॉक्यूमेंट सब धरा है यार, तू सभे अनपढ़ गंवार लागत है। अरे भैया, महन उनाई है जौन तुसे कहन ना। या देखो या, हमरे गन्ना के पर्चिया है वहाँ। अरे गन्ना के पर्ची जरूरत ना है, गन्ना के पर्ची है, गन्ना तोले लाने में या हमरे गन्ना के पर्चिया है, राशन कार्ड फोटो कॉपिया है। ये गन्ना के पर्ची ना लावे के, अपन जन्म प्रमाण पत्र लेके आओ पहले। या देखो या, या देखो। रेडी। ए भैया, लो भर दे यार। हे भैया, हे भैया। भाई सूरज भाई, देखो ए, इनके लो भर दे यार। मानत ना है यार। का बवाल क्या है इनका? देखो इनके जो होई पावे तो करो, नहीं तो इनका फाइनल करो यार। भाई बवाल करो। बस कागज लेके आओ यार, कागज ना लेके आओ तो चलो बाद में हटो, बाद में आयो, बहुत काम है। ए, ज्यादा बड़का दुकानदारिया ना बनो, सपर जाओ तू, सपर जाओ, तो दुकान बहुत दुकान है ऑनलाइन के जान। तू जाओ, जाओ, ना हो, पहले अपन डॉक्यूमेंट पूरा लेके आओ ऑनलाइन। रही बात भर्ती का तो डॉक्यूमेंट लाओ पूरा, ऑनलाइन के देबे। भैया, चिल्लाओ ना, एक काम करो, आप पहले डॉक्यूमेंट लाओ। रही बात भर्ती का तो बाद में आयो, डॉक्यूमेंट लेके आओ तब चलो बाहर निकलो। घर से पकड़ ले, घर से पकड़ ले। चलो, चलो, डॉक्यूमेंट लेके आओ, चलो, चलो, चलो। निकल ले। हाँ, ठीक है, चलो। हट। यार शिवपूजन, ऐसा काम ना लिया करो यार, रोज रोज के बवाल। देख, क्या करूँ, तो मान ही नहीं रहा था वो। चलो, तो भगाना पड़ा।